काहे बिना बेचात है? बाबू, हमार गर्लफ्रेंडिया ना मंगाए रही टेडी बियर, वेलेंटाइन डे है 14 तारीख का ना। सारे नइके घरे के रास्ता। घरे में मेहरारू नहीं रहती त गति न रहत है। लागत है बुढ़ाई ना हमइन के बियाह करे के परे। एक ठोर बेटवा है सार, ओका कही दा कइ ला बियाह, उ करत नहीं। अरे साला, इतना राशन भराए रहे, ई का होई गे राशनवा हमार? एक तो दुई मनई यही, कितना राशन खपत है। का रे लौंडी, कहाँ बाटे? अबे कल राशन भराए, ई कैसन खतम होई गया? का बा बाबू, काहे सुबेरे सुबेरे चिल्लात है इतना? ई साला सुबेरे सुबेरे तैयार हो कहाँ जाता है? का रे, राशनवा कैसन खतम होई गई? अढ़ैया में खाता, अबे कहता राशन कैसे चुक गए? और जाते ही हमारे क्लास आए सुबेरे के, अढ़ैया में खाबे। का रे सारे, 50 किलो रान कैसन ये दुइये दिन में खतम होई गया? चुक गा, चुक गा, आज के दिन दिमाग ना खराब करा, नहीं मार के लोकैया बेगम बना दे। का रे सारे, भैंसिया के बांधे सुबेरे सुबेरे भगिया? पहले भैंस बांध दे बताई। भैंस तो ना बांधब, जा जौन हो जाए आज। कैसे ना बांधे रे? पहले बैग धर, बैग धर पहले। बैग ना देब, जात ही बांध देब। अच्छा, छोड़ा, अच्छा। पहले बैग धर, धर बैग, उतार। अरे छोड़, बांध देत ही भैंसिया, जात ही, जात ही। अरे सरवा, का भरे आए हैं मन। अरे सरवा, तबे त हम कहा थे हमार राशनवा कैसन चुक जाता। ए लौंडे, हियाँ पहले तो। यार, आज हम चपाई गए। हम ना उबे बाबू। अढ़ैया में पेला था, का रे लौंडे, लई जाए के कहाँ बेचा था तू? रुका सारे, तोका बताई आज। बाबू रह जा, ए बाबू। का रे, काहे बेचा था? काहे बिना बेचा था? बाबू, हमार गर्लफ्रेंडिया ना मंगाए रही टेडी बियर, वेलेंटाइन डे है 14 तारीख का ना। सारे नइके घरे के राशन बेच के बेरन डलावत या पियाजी के। बेरन नहीं बाबू, वेलेंटाइन डे। सारे नइके जहाँ जौन डे होय, खाए बिना मर जाबे ससुर। रह दे बाबू। ओए, ओए, कसो कबोधान, काहे लौंडा के मार डालत हा? अरे गुरुजी बचा ले, ए गुरुजी बचा ले। काहे मार डालत हा? अरे, अरे गुरुजी, साला ई घरे के राशन बेच डालत है। का रे, काहे राशन बेच डालत रहे? गुरुजी, फिसिया। जब फीस ना जमा करबे त गदेला राशन बेचबे करे। अरे नाही गुरुजी, अरे ओका का वेलेंटाइन डे सार मनावत है जाए के। का सो, इन्हन सब कहा भैया पारिवारिक मैटर आ, तू सब समझा, आसन राशन। ई बताओ, 7 महीना से काहे लिए फीसिया ना जमा करता है? अरे गुरुजी, दर महीना फीस जमा कर दी, महीना पे महीना पे। का रे सारे, तोका फीस दी था ना, का करत है तू? चलो, ये सब फीस वूस की बात छोड़ो, ये बताओ, तुम्हारा बच्चा 15 दिन से पढ़ने क्यों नहीं आ रहा है? अरे गुरुजी, 6 बजे निकल जात है घरे से, एक्स्ट्रा क्लास चलावत ही का? नहीं तो कौनो इंग्लिश मीडियम पकड़ लीस का स्कूलवा? का रे, कहाँ जात है? का हो गुरुजी? का बा? ई कौन भाषा है आटा है? एकरे ऊपर ही चक्कर बा, एका देखावा, हम चलत ही। गुरुजी, जा, अब इनके हम ओझाई कइ देते बराबर।